मोबाइल बन गया। वाह यार, ठीक, बहुत सटीक बनी यार मोबाइल। यार, बहुत अच्छा आदमी है यार। सबसे बड़ी खूबी तो ये है फुदकी भाई कि आज तक तुम्हें जितना काम देहे, वो तू मना नाहीं करे यार। जान ला हमरे तू हियाँ हा, कहाँ? हियाँ हा, देखा, ऐसे ऐसे धुकुर धुकुर जौन होते, तू ही हा फुदकी भाई। जान ला तोरे लिए जीव परान दे तभो कम हा। जाना था? भाई बहुत नेक आदमी है, बहुत नेक। जान ला दिल एकदम गार्डन गार्डन हमार हो जात है, जान ला। यही जियरा कहत है कभू कभू कि यार का करी तोरे का, लेकिन यार कभू कभू सोची तू मरे के बाद का बनब्या? का बनब भैया? ज्यादा हम ना बताओ। अरे बता दा का बनब। रिसिया जाबे यार भाई। नहीं ना रिसिया, अब बताओ। नहीं, नहीं, ज्यादा। बता दा ना। ज्यादा, ज्यादा। बता दा। पक्का? तो? अच्छा ठीक है, सुना। सुनाओ। तू ना हाँ। मरे के बाद, अरे भूत बनबे, उनका घंटा बनबे।